जेतना देखे दखिनहिया का सुलगत ही, वतना वतना दखिनहिया बिटिया दुलारत ही। जे लड़िका पैदा करत है, तेकरे तो इतना घमंड नाई होत रे ललकी, जितना दखिनहिया के घमंड होइ गया। लेकिन तो बतिया यह सही है, ना आगे नाथ ना पाछे पगहा, अपने मन का होइ गई, चाहे घमंड करे, चाहे यदि सही रहे, चाहे। अब देखा, हमरन लोग के साथे रहत रही, हमरन का ना देखा, त इनके चैन नाई रहत रहा। अब बोले के राजी नाई ही। ना रे हमार बिटिया, ना रे, ना रे। जैसे सोचले रहली वैसे बिटिया मोर बाटी, साँवर न गोर बाटिया। हाँ, जैसे सोचले रहली वैसे बिटिया मोर बाटी, साँवर न गोर बाटिया। थोड़े छरहर पातर, थोड़े थोड़े मोटी बाटी, साँवर न गोर बाटिया। दखिनहिया, ओ दखिनहिया। हाँ, का बा अम्मा? हम ई कही थी कि ई छोटकी बिटियावा कौने दिन का पैदा भई, और कै बजे पैदा भई? हाँ, दिन तारीख कुल हमें बताओ तो, बताओ कायदे कहिया, भुलायु ना, गन्ना बन्ना गिनावे बाटे, गन्ना बन्ना एकर। ई का कहत हू अम्मा, गन्ना बन्ना? ई गन्ना बन्ना तो जब शादी ब्याह तय होत है, तब लड़की लड़का का कुंडली मिलाए जात है, गन्ना बन्ना। ई का कहत हू, कुछ समझ में हमरे नाई आवा। समझ गई, समझ गई, तब कहत ही हमरे समझ में नाई आवा। यह देखी है, यह देख है, कितना सुंदर सुभायमान लड़का बाटे, हमरे सखी का नाती हुआ है, त यही सखी के नाती से अपने नतिनी का हम बियाह तय करबे। हाँ? पंडित बलायन है, तय का करबे? यही लागे दिन दशा धई का शादी कर देब दोनों जन के शादी। हे अम्मा, तहार दिमाग तो ठिकाने भा ना? हाँ? शादी बियाह कने गुड्डा गुड़िया खेल थोड़ी ना हुआ। अबहीं झीन का बिटिया हमारी ब्याह। इतने छोट के बिटिया का के शादी बियाह करत है भला? ए दुलहिन, एक तो कौने भरम मा भुलान बाटे, काहे ना शादी बियाह होत है? अब जुग जमाना बदल गवा, ना कनिया लेके भांवर घूमत रहे हैं, छोटे लड़कन के शादी बियाह हो ही जात रहा। अरे दुलहिन हो, हम वक्तान बाटन कि हमरे जीता पहिया कौनो मेर हमरे नतिया का सदिया होइ जाए। त हमरे नतिया के सदिया हुआ त हम नतहिया दिया के लीत, तब वही लागे चैन से मरीत। तहरे दोनों जनी के सोच इतना गलत, इतना घटिया है कि जौने के जवाब नहीं। बताओ, झीन भरे के बिटिया हमार, हम शादी कर दी, ऐसा नहीं हो सकत। कहो बनवारी कम्मा, ये हमार बेइज्जती करावे हमें लेके आयु है। घुघुटहिया, तू तो सारा दिन सगर दिन घर मा रहत हो, बहिरे का तो तुका खोज खबर नाई बाटे। आ? तहार कहाँ कुछ भी ना होई, मलकिन तू बाटू कि हम बाटन, जौन हम कहब तवन भर होई। ए बिटिया के शादी करे का है तो करे का है। यक्कै बाप होते तो हमें कुछ भी करे के जरूरत नाई रहा। अब वो नाई हिन तो सारी जिम्मेदारी हमार है। तो हमहू जल्दी बल्दी में यहाँ शादी ब्याह निपटाई दी, जने निश्चिंत हो जाई। के जाने कहिया हमहू मर मुराई जाई। तो तोहरे लोग के मरे खातिर हम का करी, झीन भरे के अपने बिटिया के शादी कर दी? ना, ना, ऐसा ना हो सकत। दुई बिटिया और हिन हमरे बड़वार, पढ़ लिख ले हैं, कुछ बन जाई हैं। जब उनके दोनों जनी के शादी निपटाई दियब, तब उनके बड़ी हुई हैं, तब इनका शादी करब, पढ़ाइब लिखाइब, कुछ बनाइब तीनों जनी का, ओकरे बाद शादी ब्याह के बारे में सोचब। तय निहायते के घक्खी बाटे, आ? पढ़ाइहैं लिखाइहैं, दुई जनी का पढ़ावत हू, पढ़ावत हू, बड़े कायदे का जानित है। जात ही न हुआ स्कूल में, यहाँ लड़कन के साथे गबडी गबडी खेलत ही। हाँ, तो स्कूल हुआ अम्मा, एमा कौन बुराई है? कुल स्कूल में 1-2 घंटा का खेल होत है। मम्मी, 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 गोविंदा का लड़का मारी ना। ए मुन मैया, का बा बिटिया? का बा, दुनो जन काहे रोवत हिउ? हाँ मम्मी, कही त बाटे, विधायक के जे लड़के जे छगड़िया चरा, वो थे, वही दुनो देखत हो जीजी, बिटियन का दाई दबोच के रखे के चाही। ये देखा दखिनैया का, कैसे मन बढ़ाए ही। भोगिहैं, भोगिहैं, पछतइहैं अपना, मन बढ़वा बिटियन का बनाए ही। का रे हे दखिनहिया, ये हमारे बिटिया का मूड़े पे चढ़ाइब ठीक नाई है। अरे हम का करी, जो हमारी जिम्मेदारी होत ना, अब लिख शादी ब्याह कइ के ना दोनों जने का पठाई देत, संताप ना रहत देखे का कि रोवत हवे, क्यों मारा है। हमरे बिटियवन से तुहें एलर्जी काहे बाटे बूढ़ा? आय, बहुत करबो, खाए के ना देबो, अपने घर मा रहे के ना देबो। लेकिन जौन हम सोचन, तौन मेर अपने बिटियन का बनाए के हम छोड़ब। लेके जाइत है, पढ़ाइब लिखाइब, हाँ, तीनों जन का। और शादी ब्याह के बारे में ना सोचो, हम ले जाइत है बिटियन का, करो जैसे जेकर शादी करे के हुए। कहो दखिनहा, तू अपने बिटियन का बहुत बढ़ाए हो, बहुत बढ़ाए हो ना? तहार बिटिया देखो, हमरे बेटवा के मारिन है, हमरे भाई के बेटवा के मारिन है, ई तो उतीरा नाहीं ठीक हुए ना? काहे नाहीं ठीक हुए? काहे नाहीं ठीक हुए? तोरन के लड़के हमरे बिटियन का मारत ही, तो हमार बिटिया कब तक सहिहैं? हमहू कह दिहन है, हमारी बिटिया ना हमार शेरनी हुआ, शेरनी। हमहू कहन है कि जे तहरन का मारे, तेका मारो, और जे तहरन का रुआवे, तेका रुआओ। हमारे ने तन मरवे की ने, हमरन का पकड़ पकड़ के गिर्राइन, कबा गिर्राइन। तहार बिटिया बहुत उजड्ड होइ गई है। कंट्रोल करो अपने बिटियन पर, कंट्रोल करो, नहीं तो बहुत पछताबू एक दिन। यतना बिटियन का बढ़ावा नाहीं देक चाही, जानो? बिटिया ही तहरे लड़कन के साथे साथे खेलत ही। हाँ, लड़का और लड़की में यहाँ कौनो फर्क नहीं रखे हो, एह मेर का किहे हो, पछताबू कह दीत है। का फर्क करी, का फर्क करी हम बिटिया बेटवा में यहाँ? जब हमरे बिटिया बाटी, हमें कुछ फर्क नहीं देखात है। जौन काम लड़के करत है, उतना काम बिटिया करत ही। बिटिया कौनो लड़कन से कम नहीं है। ई त तहार भरम है कि लड़कन के बराबरी बिटिया कर सकत ही। ई बताओ, बीच बाजार में लड़के कपड़ा उतार सकत हैं, बिटिया उतार सकत हिन? ओ ज्ञानी बाबा, ज्यादा हमरे गाँव ज्ञान न बघारो। बिटिया ऐसन कुछ काम कर सकत हिन जौन मर्दे नाई कर सकते। औरत एक जिंदगी का जन्म दे सकत हिन, आदमियो दे सकत हैं? जन्म दियो बिटिया चाहे बेटवा कहिया, जन्म दियो, के जाने तो जानी। हे पापा, इन दोनों जने का छेड़ो ना, पकड़ के खूब कुटैया करो, खूब कुटैया करो। ससुरा नहीं का, हमें बला के लेके आओ, वैसे हमार बेइज्जती होइगा। चल ऐसे, चल भाग। केतना, केतना बिटियन का त बिगाड़े देते रे। एक मन बढ़ता है, एक मन बढ़े, दोनों बिटियन का अपने कह लेत हो। ए अम्मा, दुनिया कुछ भी कहे, हम्मे इतना विश्वास है कि हमार बिटिया कुछ भी गलत नाई करत ही, कुछ भी गलत नाई करत ही, मेहनत से पढ़ाई लिखाई करत ही। ऐसे पढ़ते पढ़त ना, पढ़ते पढ़त कौने दिन तेरे मुँह में करिखा पोत देहैं, कुल करिखा। बूढ़ा, तू अपने बिटियन का नीका सिखाए समझाए रहे हो, तब बस ससुरे में ठिकाना नाई लागत है। एक दिन भाग भाग नइहरे, भाग भाग नइहरे। ए मम्मी, ए मम्मी, देखा मम्मी, हमार दीदी स्कूल में इनाम पान है। अरे वाह, वाह हमार बिटिया रानी। मम्मी है, हम दौड़ में अव्वल आन है त इनाम पान है, आ दीदिया कबड्डी में जीत गई तब बड़का इनाम पाई थी। आ मम्मी है, ये इनाम का असली हकदार तू ही बाटू, तू ही बाटू मम्मी। इतना हमरे लोग का मजबूत ना किए होते ना, तो आज हमरे लोग इनाम ना पाइत। अब पता है मम्मी, हम और इनाम पान है, हम फर्स्ट पास भएन है। अब वकील वाला पढ़ाई हम का पढ़ सकित है, वकालत कर सकित है मम्मी। वाह, वाह हमारे बिटिया रानी, शाबाश, शाबाश। ये हमारा बड़की जीजी, हमें लगता है दखिनहिया जवन कहत ही, तवन कइ डारी, तवन एकर पूरा होइ जाई। जीजी हो, आज तक हमरे बेटौना कोई इनाम नाई कहियो, एक ठो टाफी बिस्कुट, एक ठो कलम नाई इनाम पाइन, आई कुल तो बड़ा बड़ा टाफी लेके आई हैं। टाफी? ई कवन टाफी हुए? टाफी होत है जौन खाए वाला, टाफी लावत ही तो दो चार ठो वाला खाए के मिलत। ए बिटिया, अब टाइम बर्बाद ना करा, चला, चला पढ़ाई का तैयारी करो। भला टराई न बनाई है बिटियन का अपने। हे मम्मी, यह एक पेपर है खाली, बस यह एक पेपर दे दी, बस हम जान ले वकील बन गए। हे अम्मा! हाँ? अरे बिटिया, ई का? काहे के रोवत हो? कौन मुसीबत पड़ा बहिनी? काहे के भाग गयो? कहूँ दमाद मातर हम घर से निकाल तो नाहीं दीन। हे अम्मा, अब हमार गलती हुए चाहे ना हुए, वही निकाले ना, हम खुदे भाग्यान, खुदे भाग्यान अम्मा, ना भाग्यान ना तो वैसे पकड़ के हमें जेल खाना में डाल देते, जेलिया में बंद कर देते। ई का भा बिटिया? अम्मा रे, एक दिन हम बूढ़ा से कहन कि हम्मा खाते काने मा का बनवाए दियो, तब बूढ़ा नाय बनवाइन, नाय बनवाइन। बस हम बूढ़ा के कुल चीजें चराए लेन, कुल उठा लान चीजें अपने लगा धइ लेन। केहू नाय जान पाइन, सब हेरत रहिन, हेरत रहिन, नाय पाइन। हाँ। आ एक दिन तारे दामाद से कहन कि हमें खाते 5000 वाली साड़ी लाई दियो, बस नाई लाए, नाई लाए। कहिन हमरे पैसवे ना है, पैसवे ना है। बस 50,000 रुपया धरे रहे, बस उनका रुपया हम चराई लिहन। केहू नाई जान पावा, केहू नाई जान पावा। बस बकसवा में धरे रहन चिजिया पैसवा। त अम्मा हो एक दिन गए तहरे दामाद राम बकसवा खोलिन। त वही मा अम्मा के, मने हमरे सासू के चिजियो निकरा, हाँ, 50,000 रुपया वो निकरा, त हम्मे सब जान गए कि चराइन, ये चट्टिन बाटिन। त अम्मा गइन बूढ़ा, आ कुल घर के मनई गइन थाने पर, हमरे नाव रिपोर्ट करावे। और कहत रहन कि तारे अम्मा के नाव रिपोर्ट करावे। अहि रे मोरी माइया। हाँ अम्मा, वही से हम केहू बताएन नाई। अब भाग्यान, अब तोहरो नाव रिपोर्ट होई अम्मा, हमरो नाव, हम कह हमरे अम्मा के नाव काहे रिपोर्ट करबो? तो सब कह रहन कि तोहरे अम्मा तो कुल सिखाइन, जौन आदतिया तोहरे अम्मा सिखाइन, वो आदतिया परा वही, वही मेर के करबू तो वही से अम्मा भाग्यान। अब पुलिस ये आवत हुई, हमें न पहिया खिजा नहीं आवा, तो हमारे, हम तो सचियत करे आना, समझ जा अम्मा। अब पुलिस आई है तो पकड़ के ले जाई, है, हम पकड़ के ले जाई है। हाय रे मोरी माइया, ई तू का कर डारियो बिटिया, का कर डारियो? कोनो चीज का जरूरत हुआ तो मांग लेते हो, चरावे लुकावे का कौन जरूरत रहा? आय? तू हाँ चरावे लुकावे तो कहियो नहीं सिखाया ना कि चोरी करो। ए अम्मा, जब भौजी लोग ना रही, तू सब ना रहे सब, तो तू ही तो कह रहे हो कि जा भौजी के निरमा मा से निरमा चराए लाओ, सबुनवा लाओ, लगाए ली चराए का, लगा ली तब लग रहे जाए धय आए। तो ऐसे ऐसे थोड़ा थोड़ा मा सीखी जान चरावे का। अब तू ही तो चरा चरा गहुआ देते चौरा कि ले जा बच्ची बेच लाओ, अब ले आओ कुछ खाए ले, अब भौजी लोग ना जान पावे, तो ऐसे थोड़ा थोड़ा हम अंजा ले जाते हैं बेचे। बहुत बढ़िया, बूढ़ा हम्मे नसीहत देत रही, बिटियन का जैसे सिखाइबो, जैसे समझाइबो, मन बढ़ाए बिटियन का नाई ठीक होत। अब अपना का की, इनका बिटिया का की? हे अम्मा, हम्मे बचाए ले, बचाए ले अम्मा, हम जेल जाए से बहुत डराई थी। हम कैसे रह पाएब जेलिया मा? अच्छा बहिनी, तू जवन करम का आयो दादा, जवन करम का आयो, त हमरे नाव रिपोर्ट कुल काहे करत हिन? हम का बिगाड़े हई? जाओ, जाओ तू जेल मा जाओ, तू चक्की पीसो जाए के। के बचाई तू का? के बचावे वाला है? ए अम्मा, मुकदमा चली, कुल हुई, डका डका हुई। हे अम्मा, वकील करे के परी, वकील। हाँ, ई बतिया त सही कहे। जब मुकदमा चली त वकील करे का परी। बाकी कवन ऐसे वकील करी कि समझदार हुए, अउ नीक से कुलिहा करे कि हमार जीत है जाए। इहे हमार नतिनिया, नतिनिया वकालत पढ़ी भवा, बस एका कागज पत्तर मिल जाए, बस यही का कइ लिया अपन वकील। चल भैया, चल आगे चल, दादी के लगे चल। ए दादी, दादी हो। हाँ, हाँ, का बाबू? ए दादी, ए काकी दू ठो रोटी दिही ना नून लगा के ना, एक ठो तू खाई ले, आ एक ठो मा हमहू आ दीदी आधा आधा खाई लेबै। ए बाबू, हम कैसे खाई ली लाला, अपना से उठ बैठ नाई पाइत। अब तहार बाबूजी अइहैं ना, वही हम उठइहैं बैठइहैं, कुछ लइहैं खवइहैं पियइहैं। तारे दू जने एक एक रोटी खाई ले, भूखान हो, कलिहे से कुछ नाई खायो। वो बेचारू हर हर दौड़ मा बाटे, कुछ नाई कर पाते हैं। ए माँ, हम आए गएन। आ देखा, तहार सेवा करे वाली हम लय आन है, तो टेंशन ना लियो। देखा, हम मालकिन, ये हमार दोनों लड़के हुए। हाँ, हाँ, हमका सब पता है, ये दोनों लड़के हुए, इनके देखभाल करे के है। और ये हमार सासू अम्मा हुए कि जेकरे फालिज लाग है, उठ बैठ नाई पौती, हाथ पैर नाई हिलाए पौती है, उठ तो बिल्कुल भी नाई पौती नाई, लेकिन टेंशन ना लियो। हम इनके इतना सेवा करबे, इतना सेवा करबे ना कि उठे का, ये ऐसन का उठ जइहें कि हमेशा के लिए उठ जइहें। का कहियो? मने हमरे कहे की मतलब है, हम सेवा करबे, सासू अम्मा ठीक आए जइहें, चले फिरे लगिहें, उठ जइहें, हमेशा के लिए चले फिरे लगिहें, ठीक आए जइहें। चलो, हमार टेंशन दूर भवा अब। अम्मा रे, ओए अम्मा। ए सासू अम्मा, हम सहारा देत है, उठ के बैठो, उठ के बैठो, उठो, उठो, ए। अरे बचवा, अबहीं तू अउतइ, अउतइ लपटियाइ गउ हमरन मा। जाओ, लड़का के लइके जाओ, आ कुछ पानी धानी पी लियो। घर मा देखो, सब कुछ भरा परा है, खाली एक ठो करवइया बिना जग सून रहा। हाँ, जाओ घर मा, अब आयो बाद मा, तो हमार सेवा संगी रहा के हो, तो सेवा संगी रहा हमार करे के बाटे तुहका। ठीक है सासू अम्मा, कुछ देर बैठी रहा, हम अब्बे आई थई। ए हमारे बाबू राजू, तू बहुत दुख झेले, अब तुहें दुख सहे के नाई जरूरत है। आई गई तहार नई मम्मी। ओ बिटिया रानी, हम पहचान लियो, हम तहार नई मम्मी हुई। आवा, ओ कलुआ हमार बेटवा हुआ, यानी कि तहरे दोनों जन का भाई। ठीक है मम्मी, तो हमरे भाई बहन का, हमरे बाबूजी का खाना भी नहीं खिएबू ना, रोटी हम मांग मांग लाई थे काकी के यहाँ से, तब खावा जात है मुँह भैया। ठीक है, टेंशन ना ले, हम तोरे लोग के खा पिए के इंतजाम करीत है। कहाँ रह गया रहा? हाँ? लल्लू, कहाँ रह गया रहा तना देर? कब से गोहराइत है कि आ बाबू दूध पी ले, आ बाबू दूध पी ले, अभी देख पड़े तू। अरे मम्मी, तू हमें केतना दूध पियावा कि हम कल्लू का कल्लुए रह जाब, लल्लू कभो ना होए पाइब। काहे रे, ऐसन तो काहे बोलत है? आ? हम तोका गोरहर करे के कितना कोशिश करे है, आ तू ऐसे कहाँ सीखत हो? कहाँ सीखत हो? केकरे लगे रहे हो? अरे मम्मी, यही दीदी और भैया के लगे रहन, लेकिन तो है मम्मी, अभी तू हमका खाना खियाए है भर पेट के, फिर केरा खवाए, फिर अंगूर सेब खवाए, हमरे भूख ना है, दूध ना पी पाए मम्मी। हम कही तही पी लिया दूध, आ दूध पिला, अब बैठे ही हम तुका एक बाल्टी दूध से ना रगड़ रगड़ के नहवाइब, दूध से नहवाइब, दूधे से। ठीक है मम्मी, लाओ दूध, हाँ पी ली। हम अपने लड़का कही थी लल्लू, और सब कहता है कल्लू। हमार बेटवा करिया थोड़ी ना है, आ यह है तो हम जुगाड़ लगाइत है। हाँ, अपन दिमाग, हमार बेटवा सुन्नर होइ जाई, सुन्नर। देख लिया, अभी इनके गिलास में का दूध भरान नहीं। ए मम्मी, हम कहत रहे ना कि हमार पेटवा भरा है, दूध पिए के ना मन कहती, दूध ना दीदी का भैया का दे दी। ए, दोनों जने सुबह से कुछ भी नहीं खाइन, भूखा बैठा है, भूखा है। अब भूखा बैठा रहा चाहे प्यासा बैठा रहा, हम सबके लड़कन का ठेका नहीं ले आई। तू मार के पी लो गिलास का दूध ना, अब्बा बहुत मारब तू का हम। ए, ए, नइकी मम्मी। ए, मम्मी, एक गिलास दूध हमहू दे दे, पी ली। अरे, दूध ना है बाबू, अभी तोहरे लोग रोटी खाए हो ना, जाओ पानी पी लो। दूध ना है, खत्म होइगा, चुकी गवा, एक गिलास रहा हुआ है, अपने बेटवा का दे दिहन, खत्म। ए, नइकी मम्मी, तू भुलात हो, तोहरे हाथ में ना दूध का बाल्टी है, तो ई में से एक एक गिलास दूध दे दे हमहू बहन भाई का। बात नाई मानी बहिनी, ई बहुत चंठ ही, लेकिन नाई जानत ही हमका कि हम चंठू का चंठ बाटी। अरे ओ बाबू, का है ना कि तू सब बहुत अच्छा है, बहुत सीधा साधा भोला भाला है, त अब दूध नाई ना का मतलब ई बाटे ना कि ई दूधवा नीक ना है तुम लोग के पिए लायक। अच्छा, हमके बोले है, उहो नाई नीक है, ई कुल दूधवा ना कुकुर जुठा दी सा कुकुर, तो हम कहन का करे भाई, का करे अच्छे अच्छे बच्चन का जूठ दी कुकुरे का, तो ये हमार करठवे पी लिए एक गिलास। ओकरे बाद में ई ना, मतलब, जाइत हई, हऊ दे दे, कुरै देबे, चाहे वही कहूँ रस्ता में ले जाब, कुरै आइब। ई पिए खाए लायक नाई है तोहरे लोग का, ठीक? ठीक है, नइकी मम्मी। जल्दी से चुकता कर दूधवा, जल्दी से चुकता कर, बैठ हम तोका दूधे से नहुआई। ए दीदिया, हमरे बहुत कस के भूख लाग है। ए नइकी मम्मी, हमरे भैया भूखान है, दे दे, ई में से दे दे, गिलास दूधा पी ले, चाहे कुकुर जुठारे हुए, चाहे बिलार जुठारे हुए। जब कही थई कि नाई मिली दूध त नाई मिली, त का तोहरे लोग बार बार उहे बात कहत हो? हमरे बाबू रोज हमू का आ भैया का दो दो गिलास दूध पियाए के तब घर से निकलत रहेन। आ झूठ बोलत है नइकी मम्मी, दूध जुठारा नाई बाटे। झूठ बोलत हो। हमरे घर में बिलार हलते नहीं तब कैसे जुठा दे? अपने दादी से लूली लंगड़ी वैसे भी बाटी, नहीं ठीक गई थी, उन्हें सहारा का जरूरत बाटे। हमार चुगली करके का करबू? का करबू दोनों जने? जा कर ले चुगली, जौन करे क जौन कइ ली है हमार। जाई थे कही तो दादी से, चल भैया चल। ए नौका देरानी। हाँ दीदी जी, आओ बैठा। ए बहिनी, हम यहाँ बैठे ना आन है, कहा ना हमरे घरे रिश्तेदार आए हैं दो चार ठो, तो तनी एक गिलास दूध दे देतू ना, ले जाए तो चाह बनाए डारी थे। अरे हाँ, वही कलिया ले गए हैं के लोटा दूध, रोज रोज हमें ठीक नहीं लागत आवत मांगत, लेकिन तो अब का करी, रिश्तेदार आ गए। तो रोज कचवाए रहत हो, दूध मांगे आवत हो, पहुंची रहत हो। तुमका हम दूध देइत ना, लेकिन तो दई देत है आज। कहे से ना कि तुमसे भेदभाव जाने के बाटे, ये घर का सारा राज हमें निकाले का है। अरे दीदी, वो कौनो नाई ना दूधवा रहा, लेकिन तो कुकुर बिलार जुठा देस तो ये बहावे लेके जात रहे ना। लेकिन कौनो ना, एक गिलास दूध अपने बेटवा खातिर रखे है ना, तो उहे ले ले चली जाओ। और दो लड़कन का दूध पियाए ना, जानता है बड़ा दूध हुआ था, पूरा बाल्टी भर के दूध हुआ था भैंसिया का। अच्छा है दीदी, दूध लेके जाबो कि तिनची भर बैठो एक मिनट ही? ए बहिनी, तू हमें बैठा ली, हमरे घरे नात बात बैठा, चाह कर दे पिए का। अरे दीदी, हम बहुत जरूरी काम से बैठल है ना। ई बताओ दीदी कि यह घरे ता मने मर गई घर का मालकिन, ता धरा उठावा राज रियासत कुल कहाँ का बाटे? बूढ़ा हमरे देखते ही ऐंठी गैंठी है, बोली नाई पावती, ता हम कैसे जान पाइब? ता उहे कुल तुमसे जाने खातिर तुमका बैठाइल है ना दीदी हो। सारा घर के माजरा, सारा हाल हमसे बताओ। ए बहिनी, का बताई, मेहरारू का मर गया, बेचारे का घर उजड़ी गवा, सब कुछ संभारे रहत रही। और आज के बात और ई बाटे ना कि बूढ़ा के लगे काफी चीज गहना है, सर सामान, रुपया पैसा काफी है, जौन बैंक में है, और खेतो बारी है 40 से 50 बीघा, कुल बुढ़िया के नाव है। हाँ, तो सेवा संग्रह करो कायदे का, जना बूढ़ा ना तुम्हें दे दिए सारा जायदादिया। वो तो है ही है दीदी, चलो ठीक है, कौनो ना, इतना बता दियो, बहुत अच्छी बात है। अब ले दूध लेके जाओ। तो ई बात है, सारा खेत बारी संपत्ति बुढ़िया के नाव है। थोड़ा हमें दिमाग लगावे के पड़ी कुछ ज्यादा। जब तक सब कुछ अपने मुट्ठी में हम नाई कर लीत ना, तब तक चुप रहब, चुप। ए मम्मी, नहुआ हमें दूधवा से, कब नहुआइबू? आ चुप रह दहिजरी के पूत, हम बहुत खास काम से जाइत है। दादी हो या दादी, नइकी मम्मी ना। का भा हमारे बाबू, का भा लाल, काहे के रोवत हौ? हाँ, हाँ, बोला, बोला। नइकी मम्मी भर पेट खाना खियाइन, एक एक गिलास दूध पियाइन, इतना खुश कीन तोहरे लोग का कि खुशी के आंसू आइ गए तोहरे दोनों जन के आँख में। बताओ पूरी बात दादी से। ओ बाबू, ओ बिटिया रानी। बोला, बोला, ए बाबू, ओ बहिनी, काहे नहीं बोलती हो? ए भैया, तारीफ कर दे, झूठे मूठे तारीफ कर दे, नहीं तो का धमकी दीन है हमें तो है। ए नइकी मम्मी कवन धमकी दीन है? पापा का बहुत तंग करी है, झूठे तारीफ कर दे भैया। हाँ दादी, हमरे दोनों बहन भाई का पेट भर के दूध पियन है। केतना दिन से, केतना दिन से हमार लड़के ये घरे, वो घरे मांग मांग खात हैं, तकलीफ झेलत हैं। आज पहिला अइसन दिन है कि हमरे लड़कन का अनाज से पेट भरा। हमार तो आधा दुखा दूर होइ गया इनके सबका सुखा सुन के। ओ सासू अम्मा, ले, ले, उठो, खाना खाए ले, उठो। अरे ओए अम्मा, तोहार पतुआ एतना प्रेम से तोहका बलावत ही, खियावत ही, उठ के खाई लियो। अब ठीक होइ जाबो अम्मा। आ देखो हमरे लड़के काहे रोवत हैं भाई, आ काहे रोवत है लाला बाबू? ए जी, इनके आँख में खुशी के आंसू, आज पेट भर के खाना खाइन ना, वही से रोवत हैं। चुपाई जा, चुपाई जा, ओ बच्चा लोग, चुपाई जा। लो सासू अम्मा, खाओ, खाना खाओ। बहुत दिन बाद इतना बढ़िया खाना देखे के नसीब भवा, बेटवा हमार बनाई नाई पावत रहा। हाँ, नहीं तो। ए जी, चला तुमहू खाना खाई लियो। हमरे दू ठो लड़के खाई लिहिन खाना पेट भर के, हमार महतारी खातिन। इतना सुखी देख के इनके लोग का ना, हमार तो पेट भर के वैसे। बहुत तू अच्छी बाटी। देखा झोरा में तोहरे लिए का लायन है, लेके जाओ देख लियो। अरे वाह, बहुत अच्छा, हमरे मन के बात परख लिया था, हमें जौन चाही तौन बिना कहे ले आयो। ए जी, एक बात कही, सुनबो? अरे कहो, कहो, हर बात हमें मंजूर है। उ का है ना, हमें एक ठो कागज बनवाना है, वही पर अम्मा के अंगूठा का निशान चाही। और वैसन कागज हम बताई दी जइहे 4 रुपया। अरे भैया, ई कवन नवा नियम है? आज तक तो हम सुने नाई रहन। ठीक है, कागज बनवाई है, ले आओ, अब अम्मा से ले ले अंगूठा का निशान। ठीक है जी, हमें पता रहत इनकार न करबो। ये कुलीन घर है, कुलीन घर है, एकदम बेवकूफ है, उल्लू। ऐसन कौनो नियम नाई है, लेकिन तो हम उल्लू बनाई दिहन। स्टाम्प मंगाए है, अब बूढ़ा के अंगूठा के निशान लगवाए के हम लिख दिया है कि हाँ, सारा संपत्ति हम दीत है अपने पतोह का, बस सारा धन हमार होइ जाई, आ इनका, इनके लड़कियन का ऐसन धक्का मार के हम बाहर करब ना कि हाँ, ये का जनिहैं। अरे मलकिनिया, का सोचत हो? ए, कुछ नहीं जी, कुछ नहीं। ए पापा, हमें खाक दे दे, भूख लाग है। हाँ, नई मम्मी के हाथ का खाना खाए के पइबो ना, त ऐसे हरदम हरदम भूख लागी। भूख लागी त जाओ, जाओ के खाए लियो और खाना। नहीं पापा, हम खाना नहीं खान, दूध मांगत रहन, नइकी मम्मी दूध नहीं देहिन। अरे रे मोरी मैया, इनका धमकी दे रहन कि कुछ भी मुंह खोले ना, नहीं तो तोहरे पापा के साथ बहुत बुरा होई। लागत है भुलाए गइन कुल धमकियां हमार, भुलाए गइन। ओ बिटिया रानी, ओ बाबू, आ तोहरे दोनों जन का ना, तोहरे नइकी मम्मी के हाथ सौंप दिहन है, तोहरन के सेवा संगे रहा करिहें, देखभाल करिहें। नहीं पापा, भैया आ दीदी कुछ भी नहीं खाएनी, कुछ भी नहीं खाएनी। भैया दूध मांगत है, बच्ची दूध मांगत रही मम्मी से हमरे, लेकिन नहीं दीन दूध। अ कुल दूध से ना हमका नहवाए दीन, एक बाल्टी दूध से मल मल के, दूध से नहान है ना, तो हमार देहिया गंधात है। आ एक झउआ माछी लागत ही हमरे। हाँ, देखो मम्मी चाहे देखाई। ई का कहत हो बेटवा? अरे मोरे मैया, जने मारा हम बेटा के जीव काट के रहन के ले आ भैया, दूसर मेहरारू हमरो सेवा संगी रहा करी, तहरे लड़कन का देखी, कोनो मजबूर लाचार हुए ते का ले आओ। हाँ, घर वहू का बसी जाए, तोहरो बसी जाए, लेकिन तो दादा। अरे नहीं, नहीं, ये लड़के हुए ना लोग का कहाँ अकिल बुद्धि है। पीन है दूध दोनों जन, और खाइन है खाना, हाँ। नहीं पापा, हम लोग कुछ भी खाए पिए के नहीं पान। काकी के मांगला जाना, रतिया मंगहू नहीं गन। कहो, हम अपने लड़कियन के महतारी का सेवा करे खातिर तुहका लेके आना कि अइबो सेवा संगी रहा करबो, तोहरो दिन कटी हमारा, लेकिन तू कैसन का हयू? माने हम नौकर चाकर होई का? तोहरे लड़कन के आया होई का? आ? बूढ़ा का सारा संपत्ति अपने नाव कराई लियब, तब बूढ़ा का सेवा करब, समझो? अरे दादा, हमार धना कुल अपने नाव कराई ली, त हमार सेवा काव करी? हमरे त लाते मार के हमका भगाई दी। अरे हमार बेटवा, छोटकिन उमरिया मा हमका छोड़ कई चला गा। हे रिंकिया के पापा, बोला, बोला, बोलते काहे नहीं तू? जिन जिन अपन बिटियन छोड़ के चला गया, मुँह नहीं ताके मनन का। ए बहिनी, ना रो। अब तहरे रोए त जावा ले वापस ना आ जाइए, अपने आप का संभाला। आ तीन तीन ठे तहरे बिटिया ही, तहरे ऊपर त वैसे पहाड़ धइ के गए है। हाँ? ना रो। हे जीजी, हम ई सोचित है ना कि जेकरे कमवैया धमवैया रहत है, तेकरे पूरे नहीं परत है जीजी। अब बेचारा के कौनो ना आमदनी, ना कौनो चीज। आ तीन तीन ठो बिटिया पढ़ावे लिखावे, आ शादी ब्याह करे कौन मेर करी बेचारी? ऐसा ना बोलो ए दखिनाही, अब बेचारी के ऊपर पहाड़ टूटा बाटे, गाज फाट पड़ा, ता ओका हिम्मत दिए के चाही, ऐसा नहीं कहे चाही। अरे हमारे रामा, कहाँ तू चला गया? हमें कचुआड़ी का। ए बहिनी, ना रो, तारे ऊपर बहुत जिम्मेदारी आई गए। तीन ठे बिटियन का संभारबू कैसे, पढ़ाईबू कैसे, लिखाईबू? अब कुछ ना हो पाई बिटियन का, कुछ ना हो पाई दादा। केकरे सहारे रही है बिटिया? हम तो सोची थी ना, ए छोटका, तू घर कई लियो, घर। ये हमारे जिज्जी, तू ऐसन कैसे बोल सकते? अब ये हमरे माई तक लाश परी बा, अब ऐसन जबान तू बोला तू। जा हम्मा सुखा लिखा होत ना, त ऐसन ना होत, ऐसन ना होत। भगवान जे दंड दीनी ना, वो नहीं हिम्मत भी दे, हम पाले ले अब अकेले। बिटियन का हम रोक रखे नहीं आवे ना, देन का उनके दिल पर बहुत गहरा प्रभाव पड़ी। तो क्या हमरे लिए परेशान न हो? हम दूसरा तीसर घर करे क्यों कहे ना, नहीं तो ठीक ना खाई। दियो। तोहरे अस, तोहरे अस भिखारिन ना, दिना भर में हमरे यहाँ पचासों जनी आवत ही। आ सबके कौनो न कौनो दुखड़ावे रहत है। केहू का मर्द मरा रहत है, केहू घरे आग लाग रहत है, केहू लड़का का ऑपरेशन होवे रहत है। तोहरे लोग का ना धन ऐंठे का एक ठो बहाना चाही, बहाना। हम थारे गोड़े गिरी थे काकी, हमें धन नाई चाही, हमें काम चाही। हम मेहनत ईमानदारी से तारे यहाँ काम करब, सारा काम करब, जौन जौन कहबू तौन तौन करब। अब बदले में हमें खाली मजूरी चाही, मजूरी चाही काकी। ये तीन बिटिया हमरे आई, मजूरी मेहनत कइके हम पढ़ावा लिखावा चाहित न तीन जनी का। कैसे तू ईमानदार हो? तू हमरे सामने में झूठ बोलत हो। तोहरे दुइया बिटिया, तू कहत ही तीन बिटिया। नहीं काकी, हमरे तीन बिटिया ही, एक ठो छोटी बा गोदिया में है, तो का हम घर ही छोड़ आने। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, तोहरे पे हमरे दया आइगे, तरस आइगे। ता तू काम करा हमरे खिया, हम तुहे दुगुना पैसा देब। भाई, तुहे तीन बिटिया पढ़ावे लिखावे का है, ता हम मदद करब, भरपूर मदद करब, जितना हमसे हो सकी। धन्यवाद काकी, आपका बहुत बहुत धन्यवाद। हम जी जान से मेहनत करबे, आपका कौनो शिकायत का मौका ना देबे। अब चाहे के नीक समझी जिज्जी और चाहे बेकार समझी, हमें बिटियन से काम कराए, तौर तरीका सिखाए, उ सबसे सुंदर रही। अब यह सोची था कि दोनों हाली हाल माज लिए, बहार लिए, अब ओकरे बाद तब वही लागे कहीं कपड़ा लत्ता धोवे का। ठीक बाटे ना जीजी? अरे बाप रे बाप, ये दोनों जने तो हमरे बिटियन से काम करावत हिन। ई का हो, ललका जिज्जी, दखिनहा जिज्जी, हमरे बिटियन से तोरा दोनों जने काम करावत हो? त मने बहिनी कवन गलती करी थे, काम धंधा सीखे। हमार बिटिया काम करे के नाई बनी, इनके पापा का सपना रहा कि अपने बिटियन का हम कौनो न कौनो अधिकारी बनाइब जरूर, केहू का डॉक्टर, केहू का इंस्पेक्टर और केहू का वकील। तो ई हमार बिटिया काम न करिहैं, पढ़ाई लिखाई करिहैं, समझू? अरे ये घमंडी मेहरारू, जब उनके दादा रहे कमा के रुपया लौते, पढ़ौते लिखौते, तोहरे पास इतना दम ना है कि तीन तीन बिटियन का पढ़ाई लेबू, कहाँ से लेबू रुपया? चोरी करबू कि डाका डारबू? ना हम चोरी करब जिज्जी, ना हम डाका डारब। हम दिन और रात खून पसीना एक करब, मेहनत करब, जी तोड़ के मेहनत करब। अब तीनों बिटियन का हम कुछ ना कुछ बनाइब, जवन इनके पापा सोचे रहे तवन। तू देखी घालू, अब आज के बाद हमरे बिटियन का केहू जनी अरुआयु भर ना, एका जाने रहू। हरे मोरी माइया, या तारा घमंड, रसरी जर गए, बाकी ऐंठन नाई गए। हम घमंड से नाई बोली थे जिज्जी, जो हमार घमंड भगवान तोड़ दीन त हम घमंड का करबे? हमें अपन जांगर, अपन जांगर पेरे के और रुपया कमाए के, कौनो मेर के हम बिटियन का पढ़ाई, जरूर से जरूर पढ़ाई। और देखियो, देखियो जिज्जी, एक दिन हमारी मेहनत रंग लाई, जरूर रंग लाई। ए हमार बिटिया, झाड़ू बर्तन कपड़ा छोड़ो, आओ हमरे लगे। हम तनख्वाह पाएन लेके आएन, ले जाओ स्कूल में फीस जमा करो, अब परीक्षा दियो, परीक्षा पास करो बच्ची लोग। ठीक है मम्मी, तू रो ना, आंसू ना बहाओ, तहारे बिटिया तहार मेहनत व्यर्थ नहीं जाए दिहैं। हाँ मम्मी, देखियो, देखियो, एक दिन हमरे तीनों बहन पर तुम्हें गर्व होई कि हमरे बिटिया ही। जौन तुहे सब ताना मारत है ना, एक दिन तू खुश होबू। जब जेकर बेटवा पतोह तका घर से निकाल देहे ना, तो तू खुश होबू कि बहुत अच्छा बा कि हमरे बेटवा नाई है, हमरे तीन तीन ठे बिटिया हैं, हमरे आँख के पुतली। हाँ बहिनी, हमारे बिटिये हमार गुरूर हिन, गुरूर। बड़ घमंड है, बड़ घमंड है। अरे वो महारानी, महादेवी, एका कुल पास करावे ना, बड़ा वादा देवावे में बड़ा ही रुपया लागत है। हाँ, लाखों लाखों के कोनो गिनती नहीं रहत है, नौकरी चाकरी देवावे में, एका जाने रहियो। हे जीजी, हम यह रहब ना, तो लोगवा हरदम हमें ताना मारा करिहे, हमरे बिटियन का ताना मारा करिहे। त तहरे लोग से हाथ जोड़ के हम विनती करी थे कि हम अपने बिटियन का लेके अलग रहब, और चाहे भूखन मरब, और चाहे खाना खाब। अब हम मुँह आपन तब्बे देखाइब तहरे लोग का, जब हम बिटियन का अपने कुछ बनाए पाई। अरे बिटिया रानी, लेकिन अब हम तोहरे लोग का ना तीन तीनों जनी का बिटिया रानी खात डराई थी। इतना ऊंचा ऊंचा ओहदा पाए गए वो तीनों जनी। आज हम फूली नाहीं समाई थी, आज हमार जियरा गदगद होइगा, गदगद। इतना खुश हई हम। हे मम्मी, तहार पापा का सपना रहा, हमरे लोग का किहेन, खाली मेहनत से पढ़ाई किहेन, सारा मेहनतिया तो तहार लाग है अम्मा। घर घर मेहनत कइके हमार महतारी तो पैसा लायो, हमरन का फीस भरे, खियायो पियायो, पढ़ाई लिखायो, सारा सारा श्रेय तुहें जाता है, तुही सब कुछ कियो। हाँ बिटिया, हम लोगन का बहुत बोली ताना सुनन, लेकिन चलो जाए दे, कौनो नाहीं। हो सकत है उन्हीं लोग के आशीर्वाद से आज तोरे लोग यह मुकाम पर पहुँची हो। ओ मम्मी, अब तुहका कहीं भी हिले डोले कुछ करे के जरूरत नाहीं है। हम तीनों बहिन ना, देखा, इतना रुपया छापी थे, इतना रुपया छापी थे कि सारी जिंदगी तुहें कुछ भी नाहीं करे के है। ओ मम्मी, पुलिस की गाड़ी के ऊपर से हटा, अंदर बैठा, चली हम तुम्हें सैर कराए लाई। काहे नाहीं बिटिया, काहे नाहीं? आही रे मोरी मैया, जवन कहिस तवन कइ के देखाइस छोटकी। अरे बहिनी, अब का पूछे का, छोटका के तो घमंड सातवें आसमान पर। काहे कैसन कहत है रे दोनों मिला? कहियो काम लागी ता हमरे के लिए फायदा रही ना। पुलिस आ डॉक्टर आ वकील हमरे लोग के कामे नाहीं है का? नाहीं है कामे जीजी, केउ जनी कामे नाहीं है। हम लोग इन्हें लोग का इतना सतावा गए, इतना सतावा गए कि हद से ज्यादा। आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना। तेरी याद सताए मुझे यार, तू मेरे आगे आ जाना। ओ तेरी याद सताए मुझे यार, तू मेरे पास आ जाना। आ जाना, आ जाना, जल्दी आ जाना, आ जाना। कुछ करके बहाना मेरे यार, तू मेरे पास आ जाना। अच्छा, त भैया तू पढ़े नाहीं बैठा हौ? ओनहीं का तू महान बातें याद करत हौ, जौने बिटिनिया से छुप छुप के स्कूलवा मा मिलत हौ। कलसवा चालू रहत है तब तू बहाना कइके 1 नंबर, 2 नंबर के कलसवा मा से खसक लेत हौ। अब हम जानन। चुराई लिया नहीं ता, अब हाथ झटा पकड़ के उखाड़ लेबे का जाने रहो। तू पढ़ाओ, हमरे बाती पर ना ध्यान दियो। पढ़तू काहे नहीं तू? है नहीं ता। देखा हमार बेटवा केतना ध्यान लगाए के पढ़त है। हमार राजा बेटवा। ए लाला, ए बाबू, ए बेटा। हाँ, हाँ मम्मी। ए बेटवा, लिया तुहे खातिर ना बहुत बढ़िया हम दूध ला है, ओका बना के मलाई मार के, काजू, बादाम, मिश्री, हर एक चीज हम मिलाए है। मिश्री मिलाने मीठा है। हाँ, ई ना कहो कि आधा अपना पी ली, आधा का चुरैले के दे दी, पूरा तुहे पिए के बाटे पूरा। काहे से ना बाबू, केतना ध्यान लगावत हा तू पढ़े मा, खाए पिए रहबो बादाम बादाम, काजू आजू, बढ़िया बढ़िया चीज, तो बढ़िया दिमाग तहार चली। हाँ, तुहे अफसर बने के है ना, अफसर। ए काकी, भैया पढ़त हिन तन्ने कत्ती दूध लायो, हमहू तो पढ़ी था काकी, तो हमहू कत्ती ले आए होती हो। माने तू छगड़ी अस हमरे बेटवा के बराबरी करबू? आ? कहाँ हमार बेटवा और कहाँ तू बिटिया? हमरे बेटवा का पढ़े लिख के डिप्टी कलेक्टर साहब बने के बाटे, जाने, नाम रोशन करी हमरन का, यानी कि अपने महतारी बाबूजी का। आ तू का करबू? तू चलो पतना हुआ, चलो पतना, जाबो कहूँ अपने बाबा हियाँ चूल्ही पतबो, गोबर बहाइबो, ये कुल करबो। पढ़ी लिख के का फायदा बाटे, का फायदा बाटे? दूध मलाई खाए के, दिमाग बढ़ाए के, चलो पतनो। नाहीं काकी, नाहीं, हम चूल नाहीं पतबे, हमार ना चूल पतनो ना धराओ काकी। हमार मम्मी कहतिन कि तुका हम डॉक्टर बनाई, पढ़ा लिखा के डॉक्टर बनाई। काकी, हमहू नीक लागत है डॉक्टर बने का, सब दीन दुखी लोग का सेवा करे का। और डॉक्टर ना बन पाई तो वकील तो जरूर से जरूर बनब काकी। काहे से नी ना कि लोगन के साथे अन्याय हुआ तो हम नाहीं देख सकते ना। हम देखित है बहुत जन का बहुत लोग जगह हड़प लियत है, धन जायदाद हड़प लियत है, केहू का हक छीन लियत है। तो हमार तो मन है हम वकील बन के रहब काकी। बड़ा बड़ा ख्वाब, ख्वाब तहरन के ख्वाबे रह जाई। हे, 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 दखिनहा। ये है हमरे बिटिया का रोआए का तू अच्छा नाई किहू, बहुत बड़ गलती किहू, बहुत बड़ गलती किहू। कवन गलती है ललका जीजी, कवन गलती किहेन? हमरे बेटा के बराबरी तो उन्हें नाई करे के चाही ना, उन्हें तो दूसरे घरे जाए के बाटे ना। कौनो जरूरी थोड़ी ना है कि दूसरे घरे जाए का है। जब हमरे एक ठो बिटिया ही तो दूसरे घरे जाई तो हमरन के सेवा के करी? हम अपने बिटिया का ही पढ़ाइब लिखाइब, ई अधिकारी बनाइब, और यही रहा शादी ब्याह कर देबे, और जेकर रहे के होई ते आई, दहिजरा ही आई, हमरे बिटिया के साथे रही। हाँ, बहुत होई सब हंसी उड़ाई, घर जमाई बनाइन, लेकिन हमें कौनो बेइज्जती नहीं। हम अपने बिटिया के नहीं विदा करब, हम दामाद विदा कराए के लाइब, दामाद। अब हे दखिनहा, हम अबहीं जांगर पेरित है, कान खोल के सुन लियो कि हमरे बिटिया का कुछ खाए पिए का तकलीफ है, तंगी किहू ना, तो हमसे बुरा केउ ना होई। बताओ ले, चार भैंसी के गोबर हम रोज उठाई ले जाई पाथी और ले जाई ओकर चारा पानी का इंतजाम करी और दूध का घल्ला तहार बेटवा पिए, ऐसा नहीं हो सकत। तोहरे जैसन हम ईर्ष्या नाई करित है। ये तो हमरे बिटिया खातिर एक गिलास दूध लेके आओ, नहीं तो हम तोहरे बेटवा का खाली दूध अकेले पिए ना दियब, का जाने रहो। ना देबे तोहरे बिटिया का दूध है ललका जीजी, ना देबे। का कइ लेबू, का कइ लेबू? अइबो छोड़ लेबू हमरे हथवा से? आ छोड़ लियो, आ छोड़ लियो, देखी, आ छोड़ लियो। हे मम्मी, रह दे, झगड़ा ना करा, हमें दूध नाई पिए का। हमार दिमाग वैसे ही तेज है मम्मी, हमरे पर विश्वास रखो, हम पढ़ लिख ले तहार सपना पूरा करब। अहे मम्मी, तोहे एक ठो राज के बात बताई बाद में, लेकिन झगड़ा ना करो मम्मी, चुप आ जाओ, झगड़ा ना करो। ठीक है बिटिया, तू जैसन कहबू तैसन करबे। तू मिनहा करत ही कि ना झगड़ा करो, ना बोलो, तो हम ना बोलबे। हाँ, लोग घमंड करत हैं कि हमरे बेटवा, हमरे बेटवा है, लेकिन हमें गुरूर है कि हमार बिटिया हमरे साथ ही। ए ललकी, ललकी रे। हाँ जीजी। अरे है यह गिलास दूध लान है ना, ले जाते ओकरे खुशबुआ खिया दे आवते, ओकरे खिया आज देखवैया आवत हिन त चाहवा बनावे का मांगे रहीन। अरे बाप रे बाप, खुशबू खियान देखवैया आवत हन। खुशबू का यानी कि शादी तय हुआ है, हमरे साथे धोखा कैसे कइ सकत हन? ना, शादी करम तो हम करबै खुशबू के साथे, जाइत ही हम ही लागे खुशबू से मिलबै। ए जीजी, हमार बिटिया का घूंट दूध पिए के नाई पाइस, तो एका दे दे तू, हमार बिटिया पी लिया थे, दूसर दूध ले जाते हो जीजी, दे तू खुशबू खिया ना, हम ही दे आई थे। का कहू बड़की माई, खुशबू का देखावा ले आवत हिन, त चाहवा बनावे के देर होत है, त ला बड़की माँ, हम दौड़ के दे आई थे दूधवा, लाओ। हाँ रे मारी मैया, उनके यहाँ देखवैया आवत ही त का कवन टेंशन? हो देखो, पढ़ल लिखल रहा, हमरा 10 गिलास छोड़ के लेके भाग। अरे वाह जीजी, ज्यादा भोली ना बनाओ। खुशबू और दखिनहा के बेटवा, इनके दोनों जने का बहुत बढ़िया दोस्ती है। एका तू नाई जानियो, बड़की जीजी? हाँ? हे ललका जीजी, तू बड़ी बाटू, तेकर मतलब ई नाई कि जना पाबू जना तू हमरा बेटा कहबू। हमरा बेटा कहूँ गलत करत देखियो है का? तू हमरे बिटिया का गलत करत देखियो, जौन इतना बात सुनाए जाते हो? चलो, चलो, हम तोहरे बेटा को बस सामने दिखाई देता है, चलो। हे खुशबू, काहे हमरे साथे धोखा करत हो यार? हाँ, हम सुनन कि तुम्हें देखे वाले आए हैं, तहार शादी तय हुआ है, हम भाग आन, भाग आन, जौन कुछ रुपया पैसा रहा, कुल बटोर के लेके चला आन तोहरे लगे। अरे महाराज, कहाँ ही लागे हमार शादी होन जात रहा? आ? अभी हमें देखे वाले खाली आए रहे, शादी बाद में होई। आज तहार पेपर रहा परीक्षा, तो तू चला गए होतो पेपर दिए। ये हमरे लगे का करे भाग के आए गए? इतना खास दिन अपन गंवाए दियो आज। अरे बाप रे बाप, हम तो ही तोहरे टेंशन में भूल ही गए कि आज पेपर है। अब हम का करी? अच्छा हे यार खुशबू, बताओ, बताओ कि सदिया हमहीं से करबू कि दूसरे केहू से करबू? वैसे तो हम सोचे हन कि तोहिन से शादी करब। अच्छा लाओ तना रुपया हम्मै दिया। और बातचीत होई जाई शादी का ना, तो हम कह दिया कि हम शादी ना करबे तुमसे, हम एक जने के पसंद किया हन, उन्हीं से शादी करबे। पहले तना रुपया तो हमरे हथवन दियो तो। देखा, देखा, ए दखिनहा, दुलहिन दखिनहा। अपने बेटा बड़ घमंड किहे रहिउ ना, हमरे बिटिया का हर बाती में रोक टोक लगाए रहा रहिउ। देखा, उहे आज पेपर रहा, अब भाग के आए अपने दुलहिन के लगे। आ उहा घर के मुसरी बयाना कई के। अरे मोरी मैया, हे ललका जीजी, हमें माफ कर दे जीजी, हम नाई जाने ना तोरा कुहड़ा हमार बेटवा ठारत बाटे। दादा रे दादा, कितना रुपया हम धरे रहन, कुल बटोरी के लेके चला आवा दहिजरी के पूत। हे यार खुशबू, तू हंसत हो कि हमार हंसी उड़ावत हो, हमार मजाक उड़ावत हो, हमार जीव धक धक करत है। काहे, काहे हमसे हंसी करत हो? हम तो तुमसे बहुत प्रेम करीता है, तू ही हमसे प्रेम नाई करती हो लागत है। अरे ऐसन कउनो बात नाहीं ना, मने केतना दिन से तू हम्मे लावत ह, पैसा दियत ह, हमार खर्चा चलावत ह, कापी किताब लेत ह वही पैसा से, फीसिया भरे भरे के हम्मे दे दियत ह। अपने अम्मी से धोखा कई के, अपने मम्मी क उल्लू बनाए बनाए, हे मम्मी आज हियाँ लागी, हे मम्मी आज, हे मम्मी पॉकेट मनी दे दिया। त तू उल्लू बनावत ह अपने मम्मी का हमरे खाती, त मने हम कहूँ दूसरे केहू से प्रेम करबे का? हाँ, हाँ, उ तो हइये है। हम बहुत सामान तुहें लाए के दिहन, कपड़ा लत्ता लाए के दिहन, तुहें केतना गिफ्ट दिहन। तू जौन कलर कही सूट, वही कलर तुहका सूटो लाए के दिहन। हम अपने मम्मी से बहाना बनाए लेते हैं कि मम्मी रे, बहुत महंगी किताब आई, 500 का आई, 1000 का आई। ऐसे कह के, कह के हम अपने मम्मी से बहुत रुपया ठगत रहन। अकलिया लागते हैं देत हन, बात तो सही कही। अब यकीन भा तुहका कि हम तुहसे प्यार करित हई? अरे तो जानत हा, जब हमसे के जबरदस्ती शादी करा चाही ना, तो तू हमें लेके भाग चलो, भाग चलो बा, हम ना रहबे तो के हमसे शादी करी? हम तो तोहरे लगे रहबे ना। का रे हे दहीजार? हाँ? तोका हम का समझे रहन, तेरे बारे में का सोचे रहन, त का से का निकल गए? अरे बाप रे बाप, मम्मी, अरे यार, भागो खुशबू, भागो। लियाओ बहिनी, जौने का डर रहा, उहै होई गवा आज। लइके दखिनहा के बेटवा भागि गए खुशबुआ कहिया। अब तो एकरे माई दादा रिपोर्ट करबे करिहैं, थाना पुलिस करबे करिहैं। अरे मोरी मैया, अब हम का करी, हमार बेटवा कुआड़ निकल गए। अरे दादा, केहू भी कुछ भी कह सकत है। हम नाई जानन ना, इतना धोखा दी लड़का हमार। दुलरवा, दुलरवा पे मूड़े पे चढ़ गए। बहुत दुलरवा है ननका। अरे बहिनी, मूड़े पे चढ़े तक का तो ठीक बाटे, लेकिन उ डर लागत है जान कहाँ बेइज्जती केतना होई। केहू देखा का बेटउआ लइके और गउँवा का बिटियावा का भागि गए, जकरे माई दादा छछानिन ना, त राम जाने बहुत बात बिगड़ जाई, बहुत गंभीर होइ जाई। रे हे दखिनैया, अब का करबे? का करी जिज्जी, अब तो ही बताओ। जवन कहबू जिज्जी, जवन करब। ललका जिज्जी बहुत हमें समझावत रही कि रुपया पैसा ना दियो, ना दियो बेटवा का, इतना मन बढ़ ना बनाओ, नाई गलत संगत पड़ जाई इनका। बाकी हमें नाई मानत रहन। ललका जिज्जी बिटिया एक दिन हमसे कहबो किस कि काकी हो, हे भैया, अब तो बिटिया से मिले जाथिन। स्कूलवा चालू रहा था, क्लासिया तब बहाना कइके चला जातिन। एक दो दो घंटा नाई आवतिन, लेकिन हम नाई मानन। हम उल्टा वही बिटिया का डांटन। अरे ना, हम कहन के हमरे बेटवा का तो ऐसे कहा दियो। अरे बहिनी, तू रुआवत का हो? आगे का सोचा, आगे का है, आगे का हुई? हाँ। का हुई का बड़की जिज्जी, जने बिटिया के यहाँ ये एक बूंद पानी बिना तरसावत रही ना, सारा घर के काम करावत रही, हम सिवाने चली जात हन, वह बिटिया हमार काम बूत कई के ओकरे बाद पढ़ल लिखत रही, रात के जाग जाग के पढ़ल लिखत रही। आज गई पेपर दिए, देखा हमार बिटिया वकील बन के निकली, वकील। कहूँ भी फंसिहैं दखिनहा ना, तो हमार बिटिया निबकाई, दखिनहा का छड़ाई, काहे से दखिनहा ओकर काकी हुए। हे ललका जिज्जी, तहरे आशा है, हे बिटिया का आशा है, जने बिटिया का हम कब्बो नाई समझन।